सुनत है, केहू है दुकनिया में? हाँ आंटी, का चाही तोहरे सब लोग का? आ काव कहा? कहत है तोहरे ना आटे? देखत है दखिनही ललकी, इनका दिमाग खराब बा, कहत है तोहरे ना आटे। और ढंग से बात करे हमसे सबसे, ठीक है? आँख निकारे है जौन बड़ी बड़ी। हम तोहरे हियाँ मांगे थोड़े आई थी, हमरे ना आटे तो तोहरे आटे, तोहरे हियाँ हम हाथ पसारे थोड़े अउबे। हाँ, हमसे नीक से बात करे ना, हमसे बुरा केहू होई ना, समझे कि नाई? अरे हम उ नाय कही थी, तोहरे सब समझ ना पाऊ। हम आटी ओटी नाय कहे है, हम आंटी कही थी, आंटी, आंटी मतलब चाची। अच्छा तो दहिजरू पुतऊ, तोहे हम चाची देखाई थी, तू चाची हमें कहत है? जवन गमछा बांधे खड़ा है ना, हमसे देश भर के रिश्ता जिन जोड़ाया, हम चाची नाय लागित है। इनका दहिजरू पुतऊ के देखा, हमका चाची कहत हन हो। अच्छा तोहरे सभे बताओ, तोहरे सबके काव चाही? हमरे सभे के इहे पंखा संखा कूलर सूलर चाही, और काव चाही? हाँ तो तोहरे सब बतावा जौन चाही, कैसे कूलर दी, सस्ता वाला कि महंगा वाला? हे दखिनही, कौन वाला पंखवा लेई? हमरे सुधिये ना आया है, बता कौन वाला लेई, पंखा लेई, कूलर लेई? अरे हमार बड़की जिज्जी, कहि दे उहे फर्राटिया वाला पंखवा दे, जौन फर्राटवा चलत है। कहो हे दुकानदार वाले, उहे झर्राटवा पंखवा दे, जौन झर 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 चलत है। अरे ई झर्राटा पंखा कौन होय? झर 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 कौन पंखा चलत है हो? तू ना जानता पंखा कौन होत है? दुकान रखे है तू, हर तरह पंखा जनबे नहीं करता, कैसे कैसे पंखा होत है। अरे उहे जौन लंबा होत है, दन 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 चलत है, खूब नीक के हवा लागत है, तोका पता ही नहीं ने। अच्छा तो फर्राटा वाला पंखा चाही ना? हाँ हाँ, उहे फर्राटा वाली पंखवा, हमें तो सुधिये ना रही से जरे जाए। हमरे पंखवा के नउवे ना आवत है एको। अच्छा, तो कितना रेट तक दिखाई? देखावा, रेट सेट हम ना जानित, और जौन हमरा देवरनियो ली नहीं, ओसी नीके देखाया, नीके पंखा हमका चाही। अरे मेहरारू जन के लोग, हमें का पता कि तोहरे देवरनियो कौन पंखा लीन यहाँ? हम देखे गए रहे का तोहरे देवरनियो पंखा कि कैसे लीन बाटी? अच्छा तो ठीक है भैया, जौन नीक के चलत होए, गन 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 गन, अपने हिसाब से अच्छा वाला देखाए द्या, अच्छा वाला पंखा हमें चाही। ठीक है, नीक से नीक पंखा 10,000 से आई। अरे भैया, इतना महंगा ना है रे, ऐसे जिन बताए दामवा कि करेजवा में तीर लाग जाई, 5,000, 10,000। अरे नीक के कौनो दिखाई द्या। 1200-1500 वाला चाही हमें, 1200-1500 वाला उहे दिखावा भैया। अच्छा अच्छा, तो ठीक है, एसी वाला चाही कि बीसी वाला दी? अरे ये ललकी, एसी ये सस्ती होई के बाटे का? पता ना बड़की जिज्जी, अब हमें का पता ही, दुकनिया वाले से पूछा। अरे नाही बड़की जिज्जी, दुकनिया वाले जौन बा ना, अपने से एक मजा लेत है, मजा। ई सोचत बा दुकनिया वाले के लोग गाँव के मेहरारू होई, लावा इनका से उल्लू बनाई, उल्लू। यही बड़ी मजा लेत है अपन सबका जिज्जी। कहो दुकान वाले, तू हमरे सबको बेवकूफ समझे है का एकदम से हियाँ? और इतनी महंगी एसी आवत है, और अबे जिंदगी में अपने हम कभू देखबो ना करे यही। और तू बड़ा हमारे सबका मजा लेता है कि एसी लेबू काव, हैं? बड़े तोहरे मजाक सूझत बा हमरे सभे से, और हमरे इतना औकात ही रहत है एसी केसी खरीदे के, तो तोहसे आई 1500 पंखा खरीदे। अरे मेहरारू जनु लोग, हम उ एसी के बात ना करी थी, हम पंखवा के बात करी थी, पंखवा के, पंखवा में लाग रहत है एसी। दुकान वाले, ये इतना बड़ा बड़ा काव रखे है दुकानिया में अपने? अरे कूलर होय कूलर, ई कूलर होय कूलर, एमे पानी डाल के चलावा जात है, ई बहुत ठंडा हवा देत है, गन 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 चलत है। देखत हू बड़की जिज्जी, अपने सबका मजा लेत है मजा। और ये बतावा, एमे कौन ओर से पानी डाल जाई? पानी अगर डाल जाई तो सड़ी न जाई? और देख ले हमरे सबके कितना ही मजाक बनावत हैं, ये मजा लेत हैं दुकानदार। हाँ ललका जिज्जी, तू सही कहत हू, ई मजा लेत बाटे दहिजरक पूत। बुद्धू समझे हैं हमरे सब कही लिए पाठ पढ़ावत हैं कब से। हाँ सही कहत है ललकी, मने इतना बड़ा कूलर और एमे पानी वानी पड़ी तो टूट फूट न जाए, सड़ गल न जाए, हमें सबको बुद्धू बनावत है। अरे तोहरे सभे समझ ना पावत हू, कहत ही ओमे पनिया डरबू ना तो हौना जब चली ठंडी ठंडी हौना निकली। अच्छा तो ई बात है, तो तोहरे सभे चाहे पानी डारा चाहे जवन करा, ला हमार पंखुआ देव, चली हम घरे, हम साँझ होत बाटे। जब से दुकानी पे आई ही इतना भुकवावत है, हमरे पियास लाग गा। हाँ रुक जा, दी थी। जानत हू ललका जिज्जी, दुकनिया वाले हमका सही नाय लागत बाटे। ई देखत हू जब से अपने सभे आए ही कितना भुकवाइस। हाँ सही कहत हू दखिनहा तू।